हे जौन ना माई से भयंकर होता ना, इनकर बियाह हमार से होई लाए रहा ना। मार देब ना, टूट जाबू। तोहार पतोह है? हाँ, हमार पतोह है। देखा ना, दिगाड़ू उनकर लाइन जिन मारा। हाँ, बड़ी चुलबुल है। चला हो, सुनता हा? किस टेंशन में बैठा है इतना? अरे यार, टेंशन न रहे, माई कितना समझाए, बुढ़ाई बेला बियाह करते हैं, मानते ना ये। तो काव करी हम हो, तुमका इतना समझाए के बातें ना सुनत, ये काव करी हम सब? कहाँ बाटिन माई? वहीं पे छोड़त बाटिन। जा देखा ले आई का बा यार। ठीक बा। हे भगवान, कैसे इज्जत बचावा, बड़ी बदनामी हो, गाँव वाले सब जान जाइए। हे बूढ़ा। का? 10 घंटा मेकअप जिन चपोड़ा, चला जल्दी बहरे, तोहार इंतजार करता है, वो लखता है। अच्छा, ई कैसे लगाए थे? के सेट कर दे तू बढ़िया से लगाए, हमसे लागत ना भी। हम का करे सेट कर दी, अपन सेट करा फरा। सही लागबा? हाँ, सही लागबा, जल्दी चला, लेट ना करा। चला, चलत ही, चला, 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 लग गवा। झउआ भी मेकअप चपोड़त यहाँ हुआ, पता नहीं का। अरे, देखुआरी होए, ऐसे थोड़ी न होए। अक्षरा सिंह ना बन जाबू, समझू, 2 दिन में। चला, मोनालिसा बन जाबे। बड़की मोनालिसा के माई बने, आवा, चला जल्दी। त का गरमात यहू। ले आई गई तोहर माई। का माई, काव करत हो? काव करत ही? कुछ नहीं भैया, पाउडर लगावत रहे तऊ। अरे हम कब से तैयार होके लखत है, तू 3 घंटा से मेकअप करत हो। अरे रच के सेट होए देबा, एनहू आफत मचाए हैं, तुहू आफत मचाए है। दोनों जने जरत है हमरे बियाह से ना, सोचत है जे हम बियाह ना करी। अरे तोहार चमड़ा सिकुड़ के ठीक हो, तू जवान बनत हो। जवान नाहीं बनत ही है, बियाह करे चलत ही है। माई तोहका ना हम 20 दाईं रोके, 20 दाईं मना के, हम कहे, "माई मान जा, माई मान जा, जिन बियाह करा," लेकिन मानू नाहीं तू। हे देखा, दुनो जने त अपने जवन है मौज मरबा, बुढ़ाई दाईं हमरे होबा, केहू जने हमका पूछबा, एक लोटा पानी मांगब त केहू जने निकरबा ना घरे में से, अपने मस्त रहबा। अरे हम कहते अपन लड़किया बच्चा नात नेतरुआ ही देखतू, खुश रहतू, अपन खेती गृहस्थी समरतू, घर दुआर देखतू, तोहका बियाह करब जरूरी रहा? अरे बियाह होइ जाए तबो लड़किया बच्चा देखब और जवन है परिवार बढ़ी ही। अरे कुछ ना सोचू ना, तो हमरे सब के बारे में ना सोचू, बाबू के बारे में कम से कम सोचे होतू। बाबू के मरे बे 21 साल ना भे, लेकिन तू खुद ही बियाह करई। बलबलान यहाँ बियाहे बरे की गाँव देश में जौन भी मेहरारू मनसेधू कहो, सुनता ही तोहर माई बुढ़ाई ता बियाह करता ही। अरे करिखा लगाई ले झगुआ, वही घरे में बैठी रहा, समझू कि नाहीं? हमरा नैहरे हमार माई फोन करी, कहिन का बिटिया, ई का सुनत है, समधिन बियाह करता ही। हम कहे और का, समधिन के मनसेधू के जरूरत यह दूसरा ना, यही बरे बियाह करती है। अच्छा, ई बताओ भैया, तोहरे माई साथे हो जाए, तोहर माई बियाह ना करही? उल्टा जिन बोलू, बताई देता, हमरे माई के ऊपर जिन चढ़ू, हमार माई ना तोरे तरह लौक लगाई कुकुर ना, जहाँ देखा वहीं मुँह मारे लगी। अरे, उ तो जेकरे ऊपर परत है ना, उहे जानत है। माई, माई तोहार ना मरे के मरे ठीक बा, तू बियाह करे जाता हूँ। अरे, जब मरब तब मरब, चला जमाना है जहाँ चलता है। अब तू देखा, बेटवा के बेटवा हो गया तोरे, तब ना लाज शरम लागत बा। कथा के लाज? ए, इतना बड़ा बेटवा है, पतोह बाटे, तोहे कौन चीज की कमी छाए रहे, जौन तोहे मनसेधू के जरूरत पड़ गई? हाँ, दुल्हा के कमी छाए रही, वही बियाह कराए दे, हमार पूर हो जाए बस। पूर हो जाए बस। आग लगी है इनकर, आग बुताई दे। देखा, हमार यार दोस्त चाहे जहाँ जाता ही, सब कहतन, "कहो भैया, हियाँ आवा, एक बात पूछी, बुरा त ना मानबा?" हम कहे, "पूछा।" कहतन, "कहो, सुनते ही तोहर माई बियाह करता है न, अब बताओ, कौन मुँह दिखाई हम?" हाँ, तो कही दे, "कौन में झूठा है भाई? हमार बाबू ना है, हमार माई बियाह करत है।" अड़ोस पड़ोस के चाची अरे कही के गजब हंस हंस के मजा लेथिन, ऐसे हथलो पीटथिन। कहा दिन एकर बुढ़ियो बुढ़ाई दाएं बियाह करती है, एकर बलबलान है, काबू में ना आई बात। अच्छा, दूसरे चुप रहा तू, चुप रहा। हाँ, दूसरे के परत है, रान पड़ोस ऐसे मजा लेथिन, जब अपने ऊपर परत है ना, तब भीतर में पूरी देखा, देखा, बाबू के मरे बे 21 साल ना भे, लेकिन तू बलबलान हो, बियाह करे कूदी हो, कम से कम तोका 4-5 साल तो रुक जाए के रहा। ना चली। चला भाई, का करबू, चला। हाँ, चला। अब हे ई कुल कहाँ लेके जाबू? एक धई देई। नहीं लेहे चला। चला, ठीक बा। नहीं लेहे चला, के जान मेकअप छूट जाए। तो वही मदद लेहे रहे हैं। अरे, तू मरबू, इज्जतिया घान कर देबू। चला, अच्छा। चला, अच्छा, ए रखबू? अच्छा, धई के आवा। कौनो चुराई लेही। तोहार यार, आवा। ना एकदम पगलवा। यार, आवा। का हुआ? जानता हूँ, कातू ले चलते हो, कौनो पुलिस वुलिस पर बहाई देइत। फेंक फाक देता ना, कहीं पुन जाए। बदनामी ना होए। अच्छा, और का? तब पूरे गाँव तो बदनामी फैलाए बाटी। चला। चला, जल्दी चला, चला। आवा, मती मारी तोहार। आवा, आवा, चला जा, बैठा जा, लेकिन हमरे देहिया में ना चक्कर है, सावत में देहिया में ना ऐसे कांपत है, देखा गाड़ी फाड़ी कतौ गिरे ही नहीं। तो एक काम करा ना, अपने माई के लिया चला जा, हम घरे में जाता ही। अच्छा, तोहार का मतलब, हमार माई हम जाई लड़ भिड़ के मर जाई और तू बची रहा? अरे हम बची रहा तो कम से कम प्रॉपर्टी तो हमारे नाम हो जाए। अरे भाई बैठा, पगलवावा ना। चला ठीक हो, बैठा। हाँ। अरे हे, रचिक देखा था, हाँ? का भा? बूढ़ा के बाबू मर गया, केकरे नाम से सेनुर लगाए है ना? अरे माई, अरे माई, तू का चाहत हो, हम फांसी लगा के मर जाई? अरे बेटवा, चलता है बियाह करवावे ना, तुहे के नाम से हम सेनुर लगाए ले है पहले से। अरे पता नहीं बियाह होए कि ना होए, सेट होए कि ना होए, पहले लगा ले सेनुर। कैसे ना करही, एक बारी तो लगाए ले है कि जहिया उनका बताई दे तोहरे नाम से हम सेनुर लगाए ले, जहिया जबरदस्ती बियाह हो जाए। दाईं हमार। अरे तू मरबू हमका ना, हम मरे पे मजबूर कइ देबू। हाँ, चला अब। तोका रोकत रहे, देखुआरी जिन करावा, जिन बियाह करा, नाहीं मानू, अब सेनुरो लगा लेहेउ। हाँ, हम ओकरे नाम से लगा लेहे पहिले से। देखा, बिछियो पहिने बाटिन। अरे कुल छोड़ा, तोहार ज्यादा ध्यान जाता, पहले नाहीं बोल पाऊ। अब भाई हम खुदे देखत है बूढ़ा के। अरे तू बताओ तो, हमहू देख लेना, हमहू ना देखत रहे। अरे तो हम सिंगरवा करत रहे तो गइन, देखिन ना भाई कि जौन है लूकी लगावत हू, हाँ, चला अब लियाई के। अरे भाई बैठा, बैठा, मूड ना खराब करा। चला। एक के भाई से सही ने गाड़ी में दुइ जने बैठब हो। ना का तोका बोलेरो मंगाई? बैठा। देखो ससक जिन जाऊ। और घसका। अरे एक बारे ना डबल सीट जोड़वाई द्या। और घसका भाई। चली? हाँ, चला। अरे मोरी माई रे, लगी बुढ़िया जान। बुढ़ाई जाए, हमरो फिर से बियाह हो, एकदम खुशी के मारा पागल भा बाटी जान ला। लड़कियन तैयार ना भए ना भाई। ए बिट्टी, बिट्टी, जल्दी चला, तैयार हो जाऊ। तैयार हो गए बाबू, चला। कलुआ कहाँ गा? अरे हम कलुआ लोग ना जानते, आज हमार मूड जिन खराब कर, हम बहुत खुश हई आज। काहे के? अरे केस काहे के, आता है देखुआरी होइ जात बा, फिर बियाह होइ जाए, फिर माई आए जे हमको घरे काम ना करे के पड़े, और का बोल जाते हमको स्कूले से आवे के पड़े, खाना खाए के पड़े, जौन गदहा एक बाटे ना, उ तो कौनो काम करत ना है, अढ़ाई बे खा घूमत है। अरे पहिले तय तमाम होइ दे, पसंद आवे दे, ओकरे बाद खुशी हो। तैयार हो गया? हाँ बाबू, एकदम तैयार हो, चका फिट ही हम। इतना लेट तैयार हो जाता है? का करे, जूते पहनत रहे ना। चला। चला, स्टार्ट करा। तू चला लेबू गाड़ी? हाँ तो और का, बैठबा पहिले? चला, चलावा। बैठ गया? हाँ, चला। बैठ गया ना? हाँ, बैठ गया, चल। बाबू, चबिया कहाँ लागत है? चबिया के तोहका पता ना, उधर भाग। चाबी के पता ना, अब गाड़ी बैठ गया, चलावे का तो चला ले। बैठा कल्लू। आगे चलो, जौन सुबह से हंसता है। हाँ, तो हम बिलारी से हंसता हूँ। हुआँ हंसत ना जाया। रुका, पता न के फोन करत बा। उतर जा लदियाउ भैंसेस। उतरत तो ही। वाह देखा, जहाँ देखुअरिया होता और हुआँ से फोन आवत बा। हाँ, उठा, उठा, उठा जल्दी। हेलो। हेलो। हाँ भैया। अरे कहत ही भैया, हमरे घरा तू सब ना आवा। काहे के? अरे घरा बड़ी बदनामी होता है हमार। तू सब हमरे घर के पहलुआ जौन देखा बगिया में एक ठे मंदिर ना है भोले बाबा के। हाँ। वही मंदिरिया प आवा, हमहू निकल चुका है। चला ठीक बा, ठीक बा। हाँ ठीक बा, वही मंदिरी प आवा। हाँ ठीक है, ठीक है। ठीक है, आवा। ला, देखत हऊ उनकर बदनामी होत बा, हमरे से बदनामी होए। इनका का समझ में आए? इनका तो खाली बियाह करे की खुशी है, कूदी है बियाह करे के। बैठे जल्दी। चला बैठे, बोलाए ना मंदिरी पे। हाँ, बैठे। भैंसिया से सक जात हूँ, मैं जगह ना मिलत। अरे बैठ तू। तू पैदल आवा, हमें लिया चला हो। घसका। लदबू जरूर। बैठत जा ना, ना चल के तो गिराई देब। हाँ, चला। देखा तो तोरे बैठे गड़ियो ना स्टार्ट होती है। चली? चला। यही मंदिरवा है ना? यही मंदिरवा है? अरे नदीगाड़ू, हम का जानी, ओकर तू जानबा, हम जानब जना, हम आए रहे देखई। हमहू को नहीं पता, पता नहीं कहाँ आ गया है। हाँ, तो यहीं बैठे, यही हो, गाँव तो उनकर यही है ने। हाँ। हाँ, तब आवत होइहैं यहीं। हे स्वामी, हाँ। तब तक समोसा और चाय मंगाई दा। चुप रहबू कि नहीं तू? क्या चुप रह तू, नहीं तू करता हा? गाड़ी में पेट्रोल डाले के पैसा नहीं बे, तो का समोसा, चाट, जलेबी खाए के देर होत बा? हाँ, तो गाड़ी में पेट्रोल डाले के नहीं ना, तो का करे लेके चला आया? गाड़ी पैदल ही आई होते अपने माई के लेके। तू तो चुप मार के बैठी रह, तू तोहरे तो और भरसाए बरा रहा, जहाँ जात हूँ वहीं। देखा, अब आए लगे 5 रुपये फेविक्विक, तोरे लगा दे, तोरे दुना जने चुप कराई देब। स्वामी, हमरे जिन लगा, हमें कुछ लिया दे, खियाई दे, भूख लाग बा। वाह, वाह, आ गया, बस करा, वाह, गाड़ी खड़ी के होते ही है ना। आवा, आवा, जा बैठे, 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 बैठे। बैठे हो, कल्लू। तू बैठे। तू यहाँ, यहाँ बीच में बैठा, आ, बैठा। ए, तू उठ जा, तू यार आवा। अरे बैठे दे, ठीक है, बैठे। तू यार आवा बस। तू यार आवा। अब बैठे तू। बाहर चला बिट्टी है, बाहर चला। माई यार आवा। कहाँ आई? उनके लगा बैठा। अरे, यहीं तो बैठी है, दहिजर के नाती हो। यहीं बैठा। हाँ। बड़ा हंसत हंसत हा बुढ़ऊ। क्या लगा है बुढ़ऊ है? तू ई बतावा। हाँ। तू ई का कहत रहा, फोनवा पे कस बदनामी होत बा? अरे, हमरे गौंवा वाले सब पता पाए गे रहन, बुढ़ाई दाएं एकर बियाह होत बाटे। अच्छा, यही खातिर बदनामी होत बा? हाँ। यही हमरे से होत बा। हमरे गाँव में चारों ओर हमारे यार दोस्त सब ना, हाँ। कहत हन, कहो तोहार माई बुढ़ाई बेला बियाह करता है न, इनका समझाए मानिन नाई। जब तोहार बदनामी होत बा, हाँ। तो ओकर बियाह करब जरूरी रहा। अरे बुढ़ाई गई का मना, बुढ़ाई गए यार, हमरा मन कहत है। चला भाई, बात कर, ठीक करा बात। कह लिया। का बुढ़ऊ हम पसंद है? ए भैया, ए, गाड़ी थोड़ा साइड में लगा दे। हे बाबू, हे। हाँ। माई तो एकदम टॉपर है, इन्हन से बियाह करा, इधर उधर छोड़ा, इन्हन से बियाह कर लेता। अच्छा, ठीक है। हे बुढ़ऊ हे। हाँ। तोहार हथवा कितना नरम बाटे ना। भाई, एक हफ्ता मारब, बियाह माई करे, माई देखी, तू देखबू? हमरो ससुर लगी धमौ। चुप। ससुर छू जात है। देख लेवइ दे ना, हमार आँख कमजोर होइ गई, ओकर आँख भी तगड़ा बा, जौन जौन देखे सही देखे। देख ले पतोहू, देख ले। लेकिन बियाहवा त हम तोसी करब ना। अरे तू हमार पतोहू है, देख ले, कौनो गुनाह ना होइ जाए हमसे। अच्छा, चुप रह जा। माई हमार कहाँ है, एका बतावा। या बैठी है। ए माई यही है। माई देखे ट्रक में ठीक है इन्हें। ए, ए, चुप रहा, चुप रहा। आया दुल्हन देखे, हाँ? माई देखे आई है। चुप रहा, हम बात करते हैं ना। देखा बुढ़ऊ, हाँ। देखा, कुछ लइ देइ ना जाए, ठीक बा? हाँ। एक पैसे कटी चौनी न मिले दहेज वहेज। अरे ठीक, हमका दहेज चाहबो ना करी, बस तोहार माई चाही बस। इनका जानते हैं, 100 बार रोके, माई रहाई दे, बियाह करे के माई रहाई दे, लेकिन माने ना मान, नकिये कटाए देन, कौनो दिन ना फांसी लगा के मर जाब। ना, ना, इनका रोक लू, फांसी उसी ना लगावे पावे। अरे उ पागल है, ओकरे कुछ समझ में ना अउतई। ए स्वामी, रच के गलवा टोई देखी, चुचका है कि कड़ा बा। एक काम करा, तू हमका छोड़ के ना इन्हीं से बियाह कर ले। नहीं, ऐसे काहे कहा था? तोका ज्यादा निक लागत है ना? नहीं, निक नहीं लागत है। बोलबू बातचीत अपन कर ले। ई दोनों तोहार का हुआ है? हाँ, ई हमार बड़का लड़किया है, बिटिया है। अच्छा, ई तोहार बिटिया है। हाँ। और दू चार ठे बाटे? नहीं, बस दुइये जने हैं, ओकरे बाद बूढ़ा चली गईन। कहाँ गईन? छोड़ देन, चली गईन, बुढ़ाई जाए। मतलब दूसरे के चली गईन? हाँ, भाग गईन। एकदम पगलेट हो, मर गई यही ने। का हो, के झूठ बोलत है? मरी ना, यहन चली गईन, अब का कही इनसे हम? अरे यार, तू बता रहे मर गई यही ने। मरी ना रे, छोड़ के भाग गईन, बुढ़ाई जाए यार। अगुआ बता रहे हैं। हाँ, चूतिया बनावत रहा हूँ ये तो का। देखा, अब कुल चीज क्लियर हो गया ना? हाँ। अब और बात हमारा सुन ला। हाँ। हमार ई शर्त रहे, हाँ। जब माई के हमरे तोसी बियाह हो जाए, हाँ। तोरे जमीने में, जायदाद में, रुपये पैसे, घरे दुआरे में, हाँ। आधा हिस्सा हमरे माई के रहे, और जौन हमरे माई के हिस्सा रहे, ओका हम लेब। अरे ठीक है, तू काहे के लेबा? हमार दू ठे लड़कियां, उनका देबे, तोका भाई, देबे? तोहार लड़कियां तोहार हिस्सा लेही, हमरे माई के हिस्सा हम लेब। चला ठीक है। हाँ। हिस्सा मांगत है ना। मंजूर बा हिस्सा कि नाहीं? अरे दे देब हिस्सा, तू काहे टेंशन लेत देखा, जौन तोहार हिस्सा रहे, हाँ। तोहार बेटवा लइ ले। हाँ। जौन हमार हिस्सा रहे, हाँ। उ हमार बेटवा लइ ले। बाकी तोहरे बिटिया के बियाह हमसे मिलके कइ देबे। अरे ठीक है। नाहीं तब शादी ना होए बाबू। ससुर मारा बाबा, मुँह मरबा, तोहरे कहे ना होए बियाह। ठेप करा अपने मर्जी के। अपने मर्जी के त करबे करब। हियाँ हमार बियाह करे ले आए, उमर होई बाटे, अपन कर लेता, हमार करते ही नहीं है। होए तोहार बियाह, पहले हमार होए की? ई सरवा का बोलत बा? नदी गाड़ू पागल है। हमार बियाह होए, इनको बियाह होए। तोहर मेहर आए तो का बने खिया जा, निकल ले तू। हे, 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 हम ही ना हम। तू हमसे करबू? नहीं, बनाओ खियाओ। बनबू खियाबू? बनबू खियाबू? नहीं। मार दे दांत भीतर हो जाए, ठीक बा? ये नहीं, एक्के लड़कियां हैं तोहरे? हाँ, हमरे इहे एक्के लड़कियां बाटे। हाँ, बुढ़ऊ का बा? हे बाबू, एके बात छोड़ा, कुल हम देखत हई, ये सेनुर पहिने हिन। अरे तू ना जान, तू तोहरे बाप के नाम से पहिन ले रहे आवत की बहुत खुशी रहे ना। देख ले हा बाबू, बहुत माई अच्छी है, इन्हन से बियाह कर ले। बहुत मानी थी इनका नदी काड़ू के, हाँ। हाँ, हाँ। बुढ़ऊ का भा, हाँ, कैसे? हम बुढ़ऊ जिन पूछा, जवन काम करे आई हो, ओका पूछा, आप शुभ काम में अशुभ काम जिन करे। मर गए, जाने कि नहीं, तब बलबलान यहाँ दूसर बुढ़वा हेरे मेरे तैयार बाटी। बेटवा, इनका समझा लो, उल्टा सीधा बोलत हईन। हमरे बाबू कुछ ना बोलू, ठीक बा? हम थोड़ी न बोलत हई। और सुन ला बात, इनका हम कबहूँ बाबू न कहब, ठीक बा? तब का कहबा? कुछ न कहब इनका। जिन कहा। अरे ठीक है ना, कहिए कौनो बात ना बाटे, हम दूसर पैदा कइ देबै। हे, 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 उ त जानत है तू बल थाम ही लेबा, दूसर पैदा कइ देबा, लेकिन जौन इनकर पहिला औलाद है ना, पहिले ही औलाद रहे, समझे कि नहीं? और ज्यादा तरह तरह मुस्की जिन काटा बुढ़ऊ। बूढ़ा के देखा तू मुस्की न काटा, हमार बियाह होत बाटे। ए बुढ़ऊ, सुन ला, चुपचाप वही घरे के अंदर तोरे भीतर बात होइ जात, हाँ। तो घरे में बात रह जात। अब हियाँ तू बात करता, मंदिर चारों ओर सब लखत, हाँ। अरे त गउँवा में हमार बदनामी होत रही यार, बुढ़ाई जाए बियाह होत बाटे। अरे जब गउँवा में इतना बदनामी डरात रहा, नदी कर का करे चला बियाह करे बेरे, बियाह बेरे मार भर वाला जहाँ तोर किरवा डोलत है। का करी बुढ़ाई जाए, हमार मन नाई कहा बियाह करे के। का मन कहे, का बताओ, का चाही तो वही। देखत हूँ ऐसे पतोह रखे हो तू। सुना यार, सुना, तोहार लड़के, हाँ, ओकर बेचारे के बियाह के होता, अरे अपन बियाह करता। होए ससुराऊ के। कवने मरा जाता है? अच्छा, मतलब वो बेचारा नाहीं मरता है, जवान है, तू मरा जाता है? एका बताओ, तू अपने बियाह में कुल खर्चा कइ देव, हमार बियाह कैसे करबे? तोहार बियाह हो, तू काहे टेंशन लेता है? सुना, सुना। कर्जा लेके करब हम। यार, ये सुना यार, हम तो सोचे हमार माइन पगलेट बा, तू पगलेट है यहाँ। हाँ, हम पागल है। पागल है। माइक पीछे का? हाँ। तब भाई। तू ज्यादा जबान लड़ाई आई है, बियाह करे वो या कि जबान लड़ाई आई है, जा निकल ले तू। ए बूढ़ा, का? कुछ बोलबू अपने बूढ़ा केहू से बतियाबू? पहिले तुसे झगड़ा कइ ले, एकरे बाद जौन हमें करे के हो तो हम अपन कइ लेबै। जौन तोहार नियम कानून, जौन शर्त उर्त होई, कुल चीज अपन क्लियर कइ ला। और सुन ला, बात सुना। हाँ। जैसे माई से बियाह तोहार भा, हाँ। ठीक है, वैसे ही तोका तहसील में लिया चलब लम्हुआ। हाँ। तहसील में लिया चलब, आधा जमीन अपने नाम कराई ले। अरे तू अब्बे चला कराई ले। अच्छा। इनका हम लिख देबे, तू काहे टेंशन लेतू, हमार बियाहवा होए तोसे। हे ननका, हमरे नामे होए, हम मरब तब तोरे नामे होए। नहीं भाई, हमार शर्त है। केस तहार शर्त है? देखा, जब जौन जमीन आधा तोरे नाम होए, हाँ। तोसे हम आधा तुरंते अपने नाम कराई लेब। अरे तो मरे के बाद होत है, दहिजरा नाती हो। मरे के बाद नहीं। तोहार का भरोसा? तू आज इनसे शादी के बाटू, कल केहू और शादी के भाग जाता। हे नतिगाड़ू, हे पहले सुन ला हमारा बतिया, तू बहुत गदगदान जाता, हम पागल है क्या? आधा जमीन अपने नाम कराई लेबा। ना त का तू लेबू? हाँ, तो और का? देखा, तू तैयार है ना, ना जाई? तैयार है यार, हर तोहार शर्त मानत ही। ठीक बता। बियाहवा हमसे इनसे कराए दे। हाँ, ठीक बा, अपन कुल बात कर लिया। हाँ, कइ लेत ही। जानता हो, हाँ। इनका जमीन दइ दिहे ना। अरे, जमीन जायदाद हम सब लिख दे, बियाहवा हो दे बस। हाँ, और हम तू ना मजा कइ जाए ना। पसंद है हमको। अरे, एकदम पसंद है। ज्यादा मजा करे जिन सोचा। हाँ। तोरे हियाँ, तोरे गाँव में आए, ठीक बा? हाँ। ना दाना पूछा, ना पानी पूछा, ना कुछ खियाया, ना पियाया, सिर्फ बियाहन के बात करता। हे, हे, तू खाना पीने पे लागा, हे, देखा अपने संगे गांठ जोड़त ही नहीं ये। हे पगली, यहाँ जुतवा निकाल के मारत तो मारी रे। ना ये। जब से बैठी हो, कतौ हाथ छुअत हो, कतौ गाल छुअत हो, कतौ जोड़ा बान्हत हो। मतलब माई क बान्हे जात रहे, हम सोची माई क साड़ी आ। अरे तू उल्टा ही सोचबू। अरे हो गया मिस्टेक यार। बाहरो। पैसा आई तो ना। बाहरो। जानते हैं? हाँ। तोरे हियाँ आई, तोरे गाँव में, हाँ। तोका भाई पानी सानी पियाओ चाही, छेना ओना खियाओ चाही। अरे हम जल्दी जल्दी में चला आए, हियाँ दुकान उकान ना हमने व्यवस्था कइ देइत यार। चुप रहा यार, तोर बियाह खुशी दाबे बा। अरे एंगेजमेंटो हम सब व्यवस्था कइ देब, तू काहे टेंशन लेता? अरे बुढ़ऊ, तू एंगेजमेंट करबे? हाँ तो? अरे मरा जात हा, खटिया परे वाला हा, चला हा कहते एंगेजमेंट करे, सगाई करे। हम बूढ़ा देखा, पूरा शुरू से लेके लास्ट तक पूरा बियाह, एंगेजमेंट, तिलक, बरेच्छा सब होए हमार, जैसे पहिले भरा वैसे होए तोरे साथे। ठीक है। हाँ। एक चीज भूलत हा, मेहंदी रसम, हल्दी रसम, संगीत रसम, इहो कुल करबा? ई सब होए, बूढ़ा के साथे हमार सब होए। पहिले हम तोका हरदी लगाउब। हाँ, ठीक है। चुप रहा, बैठ जा, कूदा ना, ठीक बा माई? ये देखा है, बुढ़ऊ बार पका बा कुल, डाई लगाया, करिया के या, कुल छुटी जात बा, लेकिन तोहरे जौन है, चुन्ना काटत बा। बियाहवा त होए दे यार। क्लियर हो गया ना कुल? हाँ, सब क्लियर, हमका पसंद है। हमारा बात ई सुन ले, इतना दतो पीसत आ ना चक्की इनकी नहीं, अभी पूरे झर जाए नतिगाड़ू, इतना पगला जिन। ना, तू का करबू, का करबू? हाँ, तू खुदे बुढ़ाइ गया, हमरे बाबू से ज्यादा बुढ़ाइ गया, बरवा देखा अपन। देखा भाई, कुल चीज बात क्लियर हो गई ना? हाँ, क्लियर है। चलिए हमसे। जा, चला जा। हे, चला। हे जोन ना माई से बियंकर होता ना, इनकर बियाह हमार से होई लाए रहा ना। मार दे ना, टूट जाबू। तोहार पतोह है? हाँ, हमार पतोह है। देखा नतिगाड़ू, उनकरे पे लाइन जिन मारा। अरे, बड़ी चुलबुल है। अरे, वैसे पटवई की। ए बुढ़ऊ, उनकर पतोह ना होए, हाँ। हमार मेहरारू पहले हैं, तब उनकर पतोह हुए हैं। अच्छा, ठीक है। हे माई, चला। चल, ठीक। बात क्लियर है ना? हाँ, क्लियर है। अब देखा, दो चार दिन व्यवस्था करके ना, हाँ। तोहार जौन कहा था, का गया, सगाई उगाई करा देते यार। हाँ, हाँ, ठीक। हाँ। कहाँ है जाई? अरे, घरे जाइए। चला घरे ना। अबे बियाह ना, हम ना बियाह हो जाए तब आउब। जाई बुढ़ऊ। जाता हूँ। जाए के ना मन ना, चपक जा, भेंट ले, भेंट ले। चला ना बिगाड़ू, नहीं तो उल्टा सीधा बोलत जा। चला यार। राछड़। ये बुढ़ऊ, हाँ। नंबरवा दे देता ना, का फोन उन करा। हम मिस कॉल कर देते। हम तो कम देन देत है। चला। जाता ही। बाय। अब सही हो? हाँ, पसंद नहीं, चला घरे। ये बैठा ना रहा। बेइज्जती करावत है। बड़ा मन फूटत बा तोहरे। यार, आ जा यार। बैठे, बैठे, सब बैठे। सब बैठे। बैठे। अरे, हमसे जात है अब। हाँ। अब मिलना उलना न जाबा। अरे, मिलना मिले, तू काहे टेंशन लेता है यार? बियाहवा त होई दे। दा, दा। चुप रह तू। एक तो पगलेटी हमारे युवा बा और ऊपर से तू हम खा ले हो जीव। देता ना तू। चुप रह। करे के, रुक जा। ये बताओ तो, तोर बुद्धिया मतिया मारी पागल भई, दुनावर गोड़वा के बैठी है यार। माई कहीं नहीं। अरे साड़ी पहने हो, तोरे लाज शरम ना आए बे? बिटिहनी बनी हो। तो चिल्लाता, तू इनके आगे मत बेइज्जती कर देता है, हमारे बारे में का सोची? तोरे खुदे ना सौर पगलेट। बैठ, अच्छा, बैठ। अच्छा, ठीक है, जात आप गया? हाँ, चलता ही। घसका हो। बैठे। अरे घसका तू भगवान। ठीक है। हाँ, चला। चला। बाय बुढ़ऊ। चला यार।